अरे जीजा, आज बहुत जल्दी जाग गयो। तुहार सुबेरे जल्दी उठे का आदत नाई रही जीजा। बौंडली नास बनई के जीजा के जीव ना जारेव। अपना दू दू पंखा कूलर लगा के सोआ रहेव, हमें रात भर मसा नोच डारिन। हम रात भर सोब नाई पायन। हमें रात भर मसा नोच डारिन, ई गर्मी में हम मरि गयन। हमार रात भर देह छेद डारिन। आए हो कहत हो जल्दी जाग गयो जीजा, हम सोयन कब रहा? तोहरे सब बहुत बेकार आदमी हो। पता नहीं काहे तोहरे दुआरे पे चला जाइत है, हमरो मति मारी जात है। आए हो सुबेरे सुबेरे चिकोटी काटे कि जीजा जल्दी जाग गयो है। सोइबे नाई किहो जीजा। बात अइसन है कि गर्मी बहुत है। गर्मी तो पूरे दुनिया में बहुत पड़त है। कौनो अलगट्टे से हमरे घरा गर्मी नाई बाय। एका कुल बर्दाश्त करे के चाही जीजा। घर मा जय मनई है, तय कूलर पंखा है गिन के। तोहे के दे दिए बिना जरूरत के? तोहार रिसिया परब अबहीं गए नहीं जीजा। गुस्सा छोड़ दियो, चलो दतुइन मंजन करो, कुछ नाश्ता पानी करो, तब कौनो बात बत कही हुए। नहाए धोए लेबो, मुड़वा अब ठंड होई जाई। अइसन बात बर्दाश्त होए के बाहर चली जाती बाय। बौंडली एका बताए दीत बाय। तू एक काम करो, हमार मेहरारू लड़का घर के बहिरे करो। साइकिल हमार तैयार है, हम यहाँ से निकरित है। जब तक जियब तोहरे मुहारे पर है, जिंदगी में नाई आइब सार। मने बताओ, रतिया भर हम चिल्लाने हैं कि पियना ले आओ, ई ले आओ, ऊ ले आओ, घर भर चिव नाई किहो तोहरे। रात भर पगलौन से बैठे बैठे बीता है हमार। ओकरे बाद हमसे आए हैं नियाव छाटे। चल दियो यहाँ से, बताए दीत बाटी। जाओ अपने बहिन का कहि दियो, यही लागे लड़का लेके बहिरे आवे, यही लागे जाब हम। का होइगा दामाद जी, काहे इतना रिसिया परा हो? भैया, यस है कि अब अपने आदत में सुधार कइ लियो। रिस करब पाप के घर हो भैया, रिस कब्बो करे के नाई चाही। हम्मे देख लियो, सारी जिंदगी हमार बीत गई, लेकिन हम कब्बो रिस गुस्सा किहे नाई। तू काहे रिसिया परा हो बताओ तिनका, हमहू जानी कि काहे तू इतना रिसिया परा हो। कुछ उपाय करी भाई। अब तू का कटहर उपाय करबो, जब सारी रतिया मसवन से देहिया नोचाई दिहो? रात भर उठत बैठत बीत गए, एको मिनट पीठ नाई लगायन। अब का भिनैया एक उपाय करबो? उपाय बहुत कइ लियो घर भर, अब रहाई दियो। उपाय करे खोज तो बीसन आवाज दिहन है, पंखा ले आओ, कूलर ले आओ, लेकिन केउ घर भर हिलेव नाई है। ये जी ना हो उपाय करे, उपाय करिहे भिनहवा आए के। करो तू जौन करे लायक है, मेहरारू हमार बोला के लेके आओ, हम लेके जाई ऐसे। नहीं, नहीं दामाद जी, तू बात के समझत नाई हो। पहले बात समझो, हमरे एरिया में चोर बहुत लागत, बहुत ज्यादे, एकदम तक्र बोलाए हैं। मने तुमसे का बताई दी कि भैंस गोरू सबके चुराए ले जात हैं। तब गौवा भर मिलके हमरे सब एक ठो चौकीदार किहे बाटी। जागते रहो, जागते रहो। कलिया ओकरे कुछ कार्यक्रम रहा घरे, कलिया वो छुट्टी पे रहा। मौका वारदात पे कलिया तू पहुँच गयो। यही नाते तुम्हें बिना पंखा कूलर कुछ नहीं देगा कि कम से कम रतिया भर तू जगबो, चौकीदारी करबो। समझते हो ये नहीं, झूठे रिसिया परत हो। बहुत काम के काम किहो है तू रात भर जाग के। जाने हो, जाओ दो लोटा नहाओ ठंड ठंड पानी से, अब्बे दिमाग ठंड होई जाए। खाना वाना खाई लियो तब जायो। मने हम यह घर का दामाद होई, अरे सब हम चौकीदारी पे लगाए रहो रतिया भर। कहो आए, तू बुढ़ाई गयो, बुढ़ापा में मनइन का अकिल बाढ़त है, तोहार तो घटि गए। हे भगवान, हे दयु परमात्मा, प्रकट हो जाओ धरती पर, पाप बहुत बढ़ि गया है, आओ भस्म कइ दियो, ई धरती रही न जाए कहूँ। रात भर चौकीदारी कराई ना हमसे घर भर, जैसे हमार मेहरारू निकाल दियो घर के बहिरे, नाई तो अब हम ना जानी का कइ डारब हम। जा बनवारी, तू एकदम बैले मनई हो। ससुररिया में जब महीना में तीन चार दाईं अइबो तो तोहार केतना कदर होई। तू पुरान होइ गया हो भैया, तुहें बैठे के दे दिन उहै बहुत बाय। जानेव, चलिका नहाए धोए लियो, खाए लियो, तब जायो। नाई तो दिक्कत ई है, नाई तो 20 किलोमीटर तुहें साइकिलिया खाली पेट भांजे के परी, बिना दाना पानी के। यही से हमार कहा मानो, चलो खाई पी लियो, जाए को तो जाओ। इहे तो हमहू इन्हें कहित बाटी इतनी देर से, लेकिन ये समझे के तैयारे नाई है, अब काव कही हम इन्हें। नाई, नाई, समझाओ ना तोहरे सब घर भर मिल के। हमार मेहरारू निकारो, चाहे हम भूखे जाई, चाहे हम उच्छिन्न होइ जाई, हम यह घर से ही लागे जाब। हम अब यह जिंदगी में मुहारे पे कहियो गोड़ नाई धरब, आइब नाई जिंदगी में हम कहियो। मरि जाब, लेकिन मुहारे पे आइब नाई तोहरे। या बोले नाई रही जात बा, सुबेरे सुबेरे कांडो मचाए हो। ओ बनवारी, जब घर के रखवाली एक रात कइ दियो तो कउनो बहुत बड़ा तोप चलाइ दियो है। तू आए हैं सुबह सुबह घर भरे खिलाए हैं। चुप्पे से चल के नहाई लो, दो कौर खाई लो, तब चलो। मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा नाई हुए। आइ के मत्था नाई टेकबो तो कल्याण नाई होई। कही तो आयो, नाई ना आयो। हाँ है, नाटक किए हैं सबेरे सबेरे। का रे मोटकी, तैं हमार मेहरारू हो कि इनके सब के रे? जाए के हमरेन घरा है, एका बताई दीत है। अब घरा पहुँचबू तब बताइब हम। चलायन है कि तलवार चलायन है, चिंता ना करो। पांड़े, तू कुछ कह ना पइबो, मारा जाबो अलगे। जाओ, बस ये इतना कहा है। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो, ऐसे नीक नीक वीडियो रोज देखे पइबो।